सब है। ये करम किया हो दादा, हम बिटिया बियाह ठान यहाँ, और ये सभे झगड़ा ठान यहाँ। दादा, बारात ना आई, खैहत पहिले चालू होइगा। यहाँ घर भर खैहत किया है। अरे तवारी उखड़ पड़ा, कौनो मेर बिटिया के बियाह कर देई, ओकरे बाद दुई परानी न चले जाई कहूँ तीरथ। हम बोला नाहीं चाहित है बप्पा, हम बोला नाहीं चाहित है, हम बात नाहीं कीन चाहित है, तुसे लड़ा नाहीं चाहित है बप्पा, एका जान लियो। हाँ, तब शांत बैठा रहो। हाँ, बरबर बरबर काहे करे शुरू कर दियो? अरे काहे ना बोली, हमने बोला चौंक गयो तू, हम ना बोली। हाँ, तोहरा महतारी, तोहरा मेहरारू खैहत किया है। हाँ, काथे मारो हलवाई भैंस ना देबै तो का देबो? हुआँ अंदर तो चले गयो परपंच सुनाए, खाली गलती हमरे दुई परानी खाए। अम्मा अतना देर से बोलता ही बोले हो। हमरे बोले खराब लाग गा, हमरे बोले खराब लाग गा, तू का सबका। बरबर बरबर किहा हो यार। काम करे जो, हमहू खाली नहीं बैठा। आहो, कवन गलत कहा कि मारो हलवाई हम भैंस देबै? अरे कवन गलत कह देनी तू भैंसिया दे दिया हमारो हलवाई? तोहरन सबके पाए, और यह का हैया पकड़े लॉकडाउन का और कोरोना का। हाँ, खाली पाँच मनई बुलावा है हम। तोहार बिटिया हमार क्या है बप्पा? हमरो बहिन ही आए, हमहू के चिंता है, हमहू के परेशानी है। तो अपने मेहरारू काहे नहीं रोकत हौ? अरे घर घुसना। यह शायद बड़े दानी बने हो। बोल करवाऊ ना, हमका हम बोला नहीं चाहिए, बस एका जान। तोहरा मेहरारू पहिले बोली है ओ भैया, पहिले तोहार मेहरारू बोले शुरू की, तब तोहार महतारी बोली। का कहो? नहीं, का कहो? हाँ, का बतावत हो? दो जने कुट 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 हुआ था, द्वारा पहुड़ा तब महीना सुनी था। बप्पा खैयत ना करो, कौनो मेर बियाह हो जाए दियो ही, बवाल ना ठानो, टोला मोहल्ला हंसाओ ना, आस पड़ोस का मजम ना करो। एक्को रुपया तो बियाह में नहीं दिया था। हाय, तोहार बियाह केहन कुल चीज गहना बनवाए दिहन तोहरा मेहरारू को। तब नाई भछुअट रहा, हाँ, नाई, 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 नाई तैयारी रही, तब अभी न ठाने चाहिए। बिटिया के तिलक चढ़ावे के रहा, खाली थारा मांग बैठे तो तोहार मेहरारू फूल के 3 दिन बैठी रही कि हम अपने बियाह के थारा काहे दिया, काहे दिया, काहे दिया, कहीं तोहरा मेहरारू। अम्मा जौन बतिया कहिन तौन नाई सुनो बप्पा। अम्मा का कहिन जानता? अम्मा कहिन साल भर से इनके लड़का के दूध हम बंधाया हन। ओ भैया, रहा दियो, तोहरा महतारी कहिन ही। ऐसे महतारी कहिन ही, ई 1600 से 1700 रुपया हम दूधे क हर महीना देइत है, अपने लड़का का अगर दूध पियावे के है तो कहि दियो पैसा कमाए और तब दूध बंधावे, हम दूध का मना के आए हैं। ई कहे के चाहिए बप्पा, सही बात बतायो। तो काल से दूध बंधाई ले आओ, बंधाई ले आओ काल से दूध, बहुत बोलता तू। एक अबोध बच्चा है, अभी 1 साल का लड़का है, अगर वो दूध पियत रहा तो यही मेर करकच करे के चाहिए। कवन जलन धरे है वो लड़कवा? अम्मा के का है, तोहार का है? नतिये तवा है। तो कवन गलत कहिन दादा? साल भर होइगा, साल भर से दूधे के पैसा हम देइत है, कहाँ कमात हो तू? तोरा कमाई खाई जा पकड़। जौने तू का बोले के चाहिए, वो पहर नहीं बोले। अब हियाँ करकच छाने हो। तू सब ऐसे ही खैया छाने रहो, देखो मंदिर में बियाह कर दिया। जौन करमवा अब की किया हुआ है, पाँच जन का बुलाया हुआ है, 12 साल लॉकडाउन हो रहा, वही बुलाए के वही से निपटा देते हो, कह देते हो अंदर ही मंदिर में बियाह जब तू का द्वारा नहीं करे रहा। यह करम किया हो तू सब है। हाँ। रोना रोवत है बैठ के। ओ भैया, तोहार बियाह कवन कइ दिहन? बिटिया के बियाह कइ देही, गंगा नहाई लेही, ओकरे बाद घर छोड़ दिया, घर छोड़ दिया भैया, घर छोड़ दिया। बप्पा, करकच न करो, एक बात जान लो, करकच न करो, ठीक है? खैयस बहुत हो चुका है। हुआँ वह दुइ जनी खैयस किहा है, अब द्वारे तू निकल के आए हो तो तू खैयस किहा हो। अरे कब शांति से रहबो और रहे देबो? दुई परानी तू ठाने हो और कोई नहीं ठाने है, तू ही दुई परानी ठाने हो। तू खवावे में सबका लाग हो, अम्मा कहती कोई नहीं खवावे के है। सबके है चूना है साल भर, कोई के मुड़न परा, छेदन परा, बियाह के गमन परा, तो खवइहो ना। ओ भैया, अगर तोहरा महतारी के कुल गलती है तो जाई मार के गिराई दे। कहो तो मार के तोहरा महतारी गिराई दे। फिर घरिया बुझाए जाए तोहार दुई परानी। हम उन्हों डांटन, उन्हों डांटन, अम्मा को डांट दिहन और मलकिनी को अपने डांट दिहन। हम कहा दू जनी झगड़ा ना करो, शांत बैठ जाओ। ना वह मानिन ही, ना वह मानिन ही। कर, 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 कर ठाने हैं। भैंसिया के बल पर ना रहा दुई परानी। मारो हलवाई दे दिया भैंस। ठीक है बप्पा, तू मारो हलवाई भैंस दे दियो। ठीक है, जाओ खेत पात लिख दियो, जवन मन हो तोन कह दियो, कम से कम ब्याहवा हो जाए दियो। हम जरा जाब लुटावन खेत दुई परानी पर रहा। खेत पात हुए लिख दिया। बिटिया का धान ही ना खाए के चाही, खेत पात लिख दिया तब तो खाब। तू बियाहवा निपटाए के बाद मन हो तवन करो। हाँ, मन हो कहूँ तीरथ स्थल चले जाओ। हाँ, और ई जौन हमका धमकी दिया था, हम सब लिख दिया, ई करब, ऊ करब, जौन मन हो तौन करो, तोहार धन आए। या खाली बड़कवा नात हमका है उदित, और बाकी तू सब है। बड़कवा नात, अरे बड़कवा नात का तू बहलाए फुसलाए हो दुई परानी। तोरा मेहरारू खूब सिखाई पढ़ाई, लेकिन ऊ बाबा आजी का अपने जीव से ज्यादा मुहात है। हमका जलन नाई है, और ना उन्हीं का जलन है, जेके खातिर भ्रम पाले हो दुई जने। वो खुश रहत ही कि ठीक है, उदित कम से कम आजी बाबा लगे तो रहत हैं। तोहरा दुई परानी चक्कर में पड़ा तो मांगे एक लोटा पानी ना दिए तू। हम अपने बड़का नात का लेके चले जाब, छोटकने के लिए तू दुई जने परानी बहाओ। नीक नीक गए ना, वो खेते से भूसा ढोए लेके आए ना, बारिश में भीज गया है, कौनो में से बखारे में भरेन है। जौन है तोरवा देखो पहिरा से ढके हन, तू का काम नाहीं देखात है। द्वारा मोहरा सब चौवन किहन है कि इहे चार जने नात बात और जे आवत हैं पाँच जने सात जने जहका बलाया हो, ते दोरो कम से कम देखे लागे कि हाँ कोनो भले मानुष का द्वारा आए। कौनो मेर बिटिया के हाथ पीला कह के वका विदा कह के छुट्टी पाई, तोहार दुई परानी के मुँह ना देखिए तिवारी। तू हुआँ जौन हुआ था दुई जनी से, महतारी से और मलकिन से हमरे, वका सुनत हो, फिर आज द्वारे चिल्लाए चिल्लाए टोला मोहल्ला के सुनावत हो, प्रचार करत हो बप्पा, प्रचार। यका बंद करो, चुनाव खतम होइगा। हम अठई से डोल जाई, चला जाई। बैठा मन हो जाओ, चले जाओ कहूँ और सुनाया हो अपन परपंचवा। अपने मेहरारू ना पूछा, जाओ अपने महतारी जू का बाझाओ। अरे उठे नोहई जाइयो तू, हम तो डोले जाइथे, जाइथे खेतम बैठे कहूँ पेड़े तरे। बहाना है, जाइथे पेड़े तरे बैठ जाब, कहूँ बैठ के परपंच करी हो, जौन करत चले आए हो। और तोहरे ना ये हर घर का कहानी है। घर में तनिका तू तू मैं मैं हो जाई, घर का मनई निकर परपंच करे शुरू कर दिया है, या भुलाई जाई है कि ऊंच परी कि नीच परी, कहा ठीक है कि नाई ठीक है। घर घर के कहानी है। और दूधे दही का मसला हमरे हैं नाई है, सबके हैं, लेकिन हमरे घर के अस नाई है, कहूँ थोड़ा है, कहूँ ज्यादा है। 12 साल निपटाई दे दिया। हाँ, लेकिन ई लॉकडाउन लग गा। तनी तनी बात में बहस करे से अच्छा है, परिवार के लोग चार लोग बैठ लो, आपस में सामंजस्य बैठा लो, आपस में एक दूसरे से जौन बात है, जौन मलाल है, रख के समझौता करे के सीखो। टोला मोहल्ला में गंधवाए से और टोला मोहल्ला में गलत संदेश दिए, कुछू ना मिली। तू हियाँ लड़े, तोहार देखी दूना बगल वाले लड़े, बगल वाले देखे दूना उनके बगल वाले लड़े, और यही लड़ाई में खतम होन जात है। यहाँ नीक नीक मनई कोरोना पकड़े लिया था, मरे जात है। अब करकटी खइहा से मनई कोरोना नहीं पकड़त है। तू का दयू खाए, हम 2800 डोले जाइत है। जाओ, जाओ पेड़ तरे बैठो जा, जा करो परपंच। यक्को घर छोड़ो ना, जाओ। जाइत है 2800, 28 तोहार मुँह देखा, जाइत है, जाइत है हम।